हाय रे ठंडी, ये ठंडी में तो नहाए के नाहीं मन कहत है हो। आज बहुत ज्यादा दिमाग खराब है जानो काका। हाँ भैया, दिमाग हमरो खराब है, बहुत ठंडी होत है यार, नहाए के नाहीं मन कहत है। वहाँ ठंडी धइ के रियले है, अगर पैसा कौड़ी चोरावे घर के तो समझ में आवत है, सार थरिया बर्तन चोराए लइ जात हो। ना, ई तो गलत बात है भाई, थरिया लोटा नाहीं चोरावे के चाही। अब का, का करे हम, ई बताओ, का करे का सारे कहिन? मार देउ सारे, नाहीं तो धरे हो बंदूक, बंदूक दाग देउ, जौन होई जौन हम देख लेबे। अच्छा, तू लइ जाओ फूक के शमशान घाटो, तहार लड़कवा सार चोरावत है। ए मुदीर, तनी होश मा रहो, होश मा, नाहीं समझो, ई लठिया से सोटियाई देब, मनई बन जाबो। अब देखो, अपने लड़का के गलती नाहीं मानत हो, इधर तुहू हो। एक बात बताई, हाँ। पूरा गाँव परा है, आज तक कोई ओका कहि नाहीं पावा है, तू आयो है हमसे बतवाए। बिना हम देखे तुमसे कही थे। कहिया देखे हो? कहिया देखे हो का चोरावा? मने हम जैसे घर से तनी भरी हार बाहर होई थे, तुरंत हाथ साफ कर दिया था। अच्छा, तोहरे घर पे आए, मतलब तोहरे उ चीज चोरावत है और गउँवा वालन का नाहीं चोरावत। हम कुछ ना जानते, आज तुम्हें यार ना चेतावनी दिए, ठीक है? अगर अबकी मिल गया तो उन्हें मार के तब लेके आए तोहर लगा। अरे तो तोहर हाथ गोड़ हम ना सलामत रखब, हाँ, जाओ तो बताई। ठीक है, देखो केकर गलती रहत है। हरामी साले नहीं के चल देहे हुआँ से मूड़ उठाए के। बताओ, लड़का हमार इतना होनहार, उ चोरावत है, चोरी करत है। सार, बेटवा करे चोरी और बाप करे सीना जोरी। सार मिल जाए तो कान के धई देब कि तो चेतावनी दे देब। यह सार देखो कैसे लगाउता है, कुछ ना कुछ जुगाड़ मिले के पड़ी। यह बैठा है तिकड़िया में लाग। का हो चोरे, का हाल? जबान संभार के बात करा कर, समझेउ? गयन ना घरा, जबान संभार के बात करत हुआ है, बतुआ है। तो इतना उल्टा का बोलत बे? गयन ना तोहरे बप्पा के चेतावनी दे के आए हैं, जौन थरिया बर्तन हमार बेच दिहो चोरा चोरा ना, तू ही चोरायो है। तू अपने आँखी देखेउ? आँखी देखेउ, जहिया रंगे हाथों मिल गयो ना, जहिया आँखी आँखी निकाल लेब तोहार हम। तू चला जाना, अब यही लागे तू गाँव में। हाँ, तो यही मारा है ना, तू सीना जोरिया जौन बतुआत हो, ना चेतावनी दे तुहू का। बताई थे, अगर कहियो मिल गयो ना, तो काड़ा जाबो बल भर तू। अरे यार, तू हमें चोरी करत देखेउ? बिना देखे हम कही थे तुहें। कहाँ देखा, हमें सबूत दिखाओ कौनो। थरिया बर्तन हम जैसे गायब होई थे घर से, हम कैमरा लगवा दी थे अपने घर, तू ये जान पाइबो तब। हाँ, तो लगवाए दियो ना। हाँ, तो लगवाए तो है ये। कैमरा लगवाए दे अब हुआँ। देखो, अंगराव ना ज्यादा, ठीक है? आज बताए ना खाली बस, अगर मिलबो ना दोस्त, तो तोहार खैर ना है। तू हमरे घर क्यों रहा? तो बप्पा हमार ओढ़ी ना तू का? बपो तोर वैसे है। हट सारे, हट। वैसे है। हरामी साले आए हुआँ, देखिन ना है, कहा थे कि चोरी किहे हो हमरे। इनके लोटा थारी हम मरान, बताओ। ये दूसरे के द्वार पर हम बैठे लायक ना छोड़ी है। चली थे चाचा, जय राम। मेरे कहो भैया। अरे नाही चाचा। नहीं, हमें इनका छोड़ दियो भैया, जाओ भैया, जाओ यहीं से जल्दी। अरे, ये गाँव भर में हमें बेइज्जत किया जात है दादा। जब इतना मनई कहा थे तब के जाने होबे करो, जा भैया। ये तो साला पूरे गाँव हमें गंधुआ दी। बप्पा सोए के लागत है ठंडिये में। हाँ बप्पा, ओ बप्पा, अरे चदरा वदरा ओढ़ लेते वैसे परा हो। बा, यहीं बैठा रहन हो बाबूलाल, मुदिरवा आवा खोपड़ी खराब कइ दिहिस। का भय? आवारा सार कहत रहा कि तू ओकरे घर के थरिया लोटा बर्तन चोरावत हो। थरिया लोटा चोराई थे? हाँ। उन्हें सार काम कहियो काट बहाय देबे। अपने आँखी देखिन कहियो। नाहीं तो हमहू कहि देने सोटहार दिया भैया, नाहीं चला जावे ऐसे, ऐसे ना कब्बो देखे हो तो भड़का रहा बहुत तेज हो। अरे उ साला हमें गउँवा भरे में बेइज्जत किया देत। ऐसन करम न कियो हो कि जहाँ मुँह देखावे लायक ना रहे, का बताए दीत। अरे हम ऐसन सब काम करम बप्पा, तोहार नाम मिटाइब हम। हाँ, तो का बताए दीत है भैया, देखो तू होनहार लड़का हो, तोहरे ऊपर हमें बहुत विश्वास है। ओ वह टोला गए ना बैठा रहन, कौरव तापत रहन, काका लोग बैठा रहे, वहीं वहीं गवा बेइज्जत कइ दी साला हो, कहा था कि लोटा थारी का दुआरे में ना बैठा देना, सब चोराए ले जाई। आए जाए आपकी मोहल्ले पे हम मारब चार लाठी, बस मनई बन जइहैं। अच्छा हे बाबूलाल, हाँ? कुछ रुपया धरे हो तो दियो, हो जाई चाय वाय पी के आई। हाँ, रुपया तो रखे ना हमका। लाओ। रुपया कमी ना है। तू ही हो जे हमार देखभाल करत हो, बाकी एक मिलस तो कोनो मतलब ही नहीं है। 200 रुपया में हो जाई? अरे लाओ, चलाए लेबे, बहुत है, तू अपन धरे रहो, खाब खर्चा भरे भाई। हाँ, लियो। ठीक है, जाओ तब अपन काम धंधा देखो। हाँ, जाई थे खाना वाना खा ली, भूख लाग। हाँ, जाओ। और ठंडी में कुछ ओढ़ लियो। जाओ, अब आई थे घर ही। ठीक, ठीक। कटोरी। हाँ भैया। आज तुका जान तो काहे लाने साथे? हाँ। आज बहुत बड़ा हाथ मारे क हमें। चलो खदेरू के दुकाने पे हम हाथ मारी तो तुहार साथ चाहिए हमें। तू बिंदास रह एकदम, हम टेंशन न लो, एकदम साथ देबे। हाँ तो जान लियो हम तुका जौन पकड़ाई सामान ओका फटाफट पकड़ा करे के। ठीक, ठीक, ठीक। तो चलो। चलो। चल, चल, जल्दी चल। सुन। हाँ। तू हमरे साथे ना चलो, बगलिया जौन ईंटवा ना है, हाँ। वही ईंटवा क बगलिया लुकान रहे, जो हम खोखब, ठीक है? तो तू खड़ा हो जावा करो, हम सामान लप दे पकड़ाइब, लेके बैठ जावा करो। ठीक, ठीक। ठीक है? ठीक। कोई जान ना पाओ। ठीक। चल। ठीक, चल। जा, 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 जल्दी लुका, लुका। साला जहिया बरसात होइ जात है, वही दिन नेट चले क नावे नाहीं लेत है। बाबू जय राम। जय राम भैया। तनी सामान दे देते बाबू। का चाहिए हो? आओ, आओ दुकनिया में, यहाँ बताई थे, आओ। अरे तो बताओ यहीं से यार। अरे दुकनिया में अइबो, यहीं से का बताई दी, बहुत सामान लेके तो देख देख के याद आवा करी ना। देखो भैया, ठंडी है, उठे के मन नाहीं कहत है। अब तू जौन सामान मांग ले, होइ सके दुकानी में होबे ना करे। तब चला जाई। नाहीं हो, आओ, का चाहिए बताओ। ग्राहक से यस ना बोले के चाही बाबू। अरे ठंडी है बाबू, बोल दिए थे तब बुरा ना माने हो का करती। अच्छा, हरदी है बाबू, हरदी? हरदी? हाँ। हरदी रहत हो रखो, कितना चाहिए? देखो, हुए आधा किलो तो मिल जात तो ठीक रहा। अच्छा, अच्छा। बाबू, हरदिया यार, कहाँ रख दिहन साला, कलिया रहा। देख ले, देख ले बाबू, देखो कहाँ है। कहाँ चला गए साला, समझे में नाहीं आवत। ना है बाबू का? हरदिया ना है बाबू। अच्छा, अच्छा, तो ना होत भैया, चनक दाल दे देते 1 किलो। चनक दाल? हाँ। जवन सामान मांगत हो कि थोड़े के रहत है यार, हमें लागत है वो ना मिली। देख लियो, देख लियो। यही तो रखे रहे चनवा दलिया यार, कलिया। ए भैया, हाँ? चनक दाल ना है, खतम होइगा। खतम होइगा? हाँ। बड़ा लीला अपरंपार है भाई तोहार तो। कौनो दूसर सामान कहा तो दे दी बाबू। सरफ होई 2 किलो में यहाँ? सरफ? हाँ। 2 किलो? हाँ। हाँ, हाँ, रहा, रहा। हाँ, देखो, देखो। कहाँ चला गया यार सरफवा? हे भैया, आय? खतम होइगा हो, याद नाहीं रहा, सुबेरवा एक ठो रहा बेच दिहन। तोहरे दुकाने पाए बेकार होइ गया हमार बाबू। ई काहे भैया? एक्को सामाने नाहीं मिलत, का मतलब? अरे मिले बाबू, सरफ के जगह साबुन लइ लियो। साबुन से हमार कामे ना चली बाबू। ई काहे? कौनो ज्यादा मैल धोवे का है? अच्छा, भेली रखे होबो? भेली? हाँ। भेलिया रहा हो बाबू, कलिया लाए ना, आधा किलो देख ली। भेली और तिल दोनों में की कुछ हो तो दे देते हो। अब बप्पा हमरे ना बेचिन होई तो होई। अच्छा, अच्छा, देख लियो, बप्पा तोरे बतावत रहे कि सब सामान लाए हैं बाबू। हाँ, हाँ, लाए हैं। हाँ, देख लियो, देख लियो। सकट निरान है बाबू। कहाँ है भेलिया हो? हे भैया। आय? नाहीं है भेलिया हो। भैया, जवन जवन सामान तू मांगत हो यार, दुकानी में है, एक्को सामान नाहीं है। हाथ मिलाओ बाबू, आए बेकार होइ गया तोरे यहाँ। ए भैया, हमें गेंद दे देते हो? गेंद ले लो। हाँ। बाबू। अब की आए तो मंगाए रहे भैया। ए, यहाँ आओ। का भैया? यही गेंद रखा रहा भैया। देखो कहूँ गिर उर गा होई। गिरे लायक नाहीं रहा, डब्बा में पैक रहा, पन्नी में यहाँ। तो अब तू जानो भैया, तोहार दुकान हो, हमें का पता। ए भैया, जल्दी दे दो, खेले जाए के देर हो। अरे यार, तो तू ही खड़ा रहे बाबू, गायब होई का, ऐसे कैसे हम जानी यार? अरे यार, तो छोटे के टाफी है, क्यों काम ले जाबे यार? हाँ, याद आ गया, टफियो चाहत रहा, हमें दे दियो। हाँ। ए, ए, रुको बाबू, भाई मामला शांत ना है, कहाँ मुँह उठाए भागा जात हो? टाफी रखा रहा यहीं। अरे यार, कहाँ पैंटिया खोल दिया, वो नंगा झोरी ले लियो। देखो यार, कहाँ लिया, देख लियो। तलाश। हाँ, तलाश ले लियो यार। कुछ शक लागत है तो। अरे यार, तोहार डब्बा रहा कि छोटे डिब्बी रहा यार? बात तो सही है यार, लेकिन गवा कहाँ सामनवा भैया, तू ही आयो तो पे गायब भा है। अरे यार, उससे पहले ना रहा होई, तू जानत ना है यार, हमें भाई झूठे बेइज्जत करे डारत हो। केकरे घरे रहा तू सारे, ते बताओ तो अपने बाप के नाव। लालटेन खिया। अब्बे आई थो रहना लेके। किस वो रहना यार? अरे भैया, तोहरे ना गायब होइगा, ऐसा हमरे वरहना ना दे पाया यार। अरे यार, नंगा झोरी ले लियो भाई, वरहना लेके जाबो। तू चलो घरे, अब्बे हम आई थे। हे बाबू, आवत है। जाओ दुकान बंद करी थे, भैया ना बेच पाई। ए लालटेन, लालटेन, निकरबो हो, लुकान बैठा हो घर में, लड़का से चोरी करवावत हो। अरे के हो बाबू, घर में घुसरा जात हो, हम यहाँ घमौनी करी थे हो। अरे हुआँ बैठा है, रुक जाओ, आई थे वहीं। का हो लालटेन, घर कुरिया छोड़ के हियाँ लुकान बैठा हो? मने कहूँ डाका डाए हन हो, जौन लुकान बैठा हन, घाम निकसा है, घमौनी करीत है। डाका तू नाई डाले हो, तहार सपूत डाका डाले हैं। साले दिमाग खराब है, चोरी सिखावत हो अपने लड़का का यहाँ। ए भैया, कौने गाँव रहत हो? उतर सारे, नीचे आओ। तनी जबनिया संभाल के बतिया किहौ, ना जानत हो, यह लठिया मुँह में खोस दियब। मुँह में खोस दियब? का भय हो, बात बताओ हमसे। दुकान खोलेन चिरागंडियो में, यहाँ खदियरू ना हो हमार। तो ठीक है? बताओ का करी भैया? और हेरत हेरत तहार घर आए ने, तहार लड़का गए रहा सामान लावे, उ साला हमार सामान चोराइ लिहिस। सामान चोराइ लिहिस? बिल्कुल। मने देख्यो का चोरावत? अरे देखे नाहीं तब वैसे चला आयन। रुक जाओ, गोहराइत है हिला के हम लड़का गोहराओ, का अपने। गोहराओ। हे बाबू ललवा, हियाँ रे। दिमाग खराब है, चोरी सिखावा। और एक बात और बता दी थे, चाहे जौने गाँव दुकान खोले हो भैया, हमरे लड़का के इतना होनहार को पूरे गाँव में नाहीं है, ठीक है? और ऑब्जेक्शन ना लगाओ, नहीं है लाठी लाठी दिया तूर देबे का, बताए दी थे। जौने उम्र में यह उन्हें पढ़ावे लिखावे चाहे, वही उम्र में यह चोरी सिखावा तो हमें तू भाव बतावा हाँ, तो। रुको, रुको, आवत है, आवत आवे है। दियो, डराई थे न सार कहिया, दुई थोपी मारा बब्बे। अब ज्यादा ना गर्मी देखाओ ने, अभी ये भले नहीं है, बुढ़ाई गवा है, गर्मियाँ हमरे है। आओ, आओ। का बप्पा? हाँ, यही तो वही है, वही है, चोरिया किहिस दुकनिया में हमरे। चुप रहो, के एनर्जी के दवाई खाए का है, चप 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 बोलत हो, पूछे दियो तनिक भर। ए बाबू ललवा, हाँ? ये कहा था तोहार लड़का हमरे दुकानी पे गवा रहा, सामान चोराई लावा है। अब्बे इन्हें हम 20 जूता मारब सरऊ कहीं अब्बे। अरे साले चोरी, ऊपर से सीना जोरी। ए। तू देखेउ, बप्पा चुप रहो। तू नंगा झोरी लिहो वहाँ कि ना लिहो? हाँ लिहन। एको सामान पायो? पायो कि नहीं पायो? सामान नहीं मिला, लेकिन आदमी बता। तब साले, तब तू कैसे भैया कह सकत हो कि लड़का हमार चोरी किहिस? अरे तो तोहरे गांव में हल्ला है कि सबसे बड़ा चोर है सार। अरे पूरे गांव में हल्ला है, हमें नहीं पता है ससुरो, वो बात करत हो। नहीं, चुप रहो बप्पा, तू से के बतावा? अब की साले सबूत के साथ आए तब बताए तोहरे दूर। अरे जा। कनपटिया जा रहा हरामी साले। गांव भर में बदनाम किया है, कुल झूठे बप्पा हम। अच्छा एक बात बताओ बाबू ललवा। हाँ। मुदिरवा आवा रहा, हाँ। तब तो हम कहन हो सकत है सारू ऐसे बहला है, फेंकत हुए। हाँ। अब ई कैसे आवा भैया? खाली हम सामान लावे जना बप्पा, ठीक है? अच्छा, अच्छा। हाँ। अब ओकरे बाद में नंगा झोरी ये जुड़ते हमें रोकी ना, हाँ। नंगा झोरी लीन पूरा दिखाई देन, कहन का पैंटी वैंटी खोल दिखाई दी, कुल चक्की एको सामान ना मिला रहे सार, खाली फालतू मारा शक कह के। अच्छा, चलो, चलो, ठीक है, नाई मिला, बहुत बढ़िया बात है, लेकिन ऐसन कोनो करम ना किहो, बताए दी थे हो। अरे बप्पा, भगवान हाथ गोड़ दिहा है, तब चोरी करबे? हाँ, कमाओ खाओ भैया, लेकिन बेइज्जती ना करा। ना हुई बेइज्जती। बाबूलाल भैया। का हो? कितना दूर है भैया? 4 किलोमीटर चल चुके ना, वही नहीं पहुंचा जाए। बस थोड़े दूर और आगे चल, बस। हाँ, ठीक है, चलिए, ठीक है। चल भैया। बस, बस, रोक, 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 रोक। 2 दिन से फोनवा लगाए थे, तू काहे ना उठावत? फोनवा उठा के का करी? ई काहे, का गुस्सान? पैसा मांगे ना देव रहा। अरे पैसा मांगी रहा, कहे ना व्यवस्था करी थे, दे देब ना। 10,000 मांगे ना, दे नहीं पावत है, व्यवस्था करे। 10,000? तब और का? हम तो कही 1,000 मांगे। ना, 1,000 हमें नहीं चाहिए। 10,000 चाहिए? हाँ। ठीक है, कौनो मेर व्यवस्था करके देबे। अगर व्यवस्था ना हुआ ना, तो तू अपन रास्ता देख ले, हम अपन रास्ता देख ली। अरे, तुम्हें खातिर तो हम कौनो हद तक जा सकित है, ठीक है? गिरे से गिरा काम कर सकित है, तू परेशान ना हो, तुका खातिर हम पैसा के व्यवस्था करी थे, ठीक है? अगर खर्चा चाहिए तो अबहीं दे दी थोड़े। नहीं, थोड़ हमें नहीं चाहिए, 10,000 चाहिए खाली। ठीक है, तो हम 10,000 के व्यवस्था करके तब तोहरे लगे फोन लगाई थे। हाँ, जा। अब फोन उठायो। हाँ, जा उठाई। चल घुमाओ गाड़ी। 10,000 रुपया, चलो अब चाहे जवन करे पड़ी हमें। जाओ अब तू घरे चली जाओ, जाओ। चल यार, मूड खराब हुई गई। बाबूलाल भैया उतरो तो बताई तनी भर हम तो। का भा यार? चोरी तोहरे साथे हम करे। हाँ। ना तू हमें कुछ अभी तक के देत हो, वका 10,000 रुपया तुरंते तू दे देहो। अरे यार, तो पैसा ना है, ले लिहे यार। तू दियो हमें। पैसा ना है बाबू, ना कचवा यार। पैसा दियो, फिर ओकर नंबर दियो। ठीक है? उतर सारे, उतर। उतर सारे। जा यार। हाँ, उतर, उतर जल्दी। भाग सारे, भाग, भाग। हरामी सारे, दिखाई ना पड़े हमरे साथे आज के बाद। तू देख ले, चलो तू मिलबो ना, तब बताए तुम्हें हम। भाग जा साला, बैठो, ना, तू मिलो, मिलो तू, तब बताए तुम्हें। हरामी साले, एक तो वो ऐसे खोपड़ी खराब कर दी, 10,000 रुपया मांगी थी, कौनो मेर व्यवस्था करे के, ये और दिमाग खराब करे। पता नहीं कहाँ आज बाबू ललवा सुबेरवा चला गया, ससुर ना देखात। बताओ, खिचड़ी ले जाए रहा बिटिया खिया, आवे तब इनके बताई हम। दिमाग खराब हो गया। यहाँ आओ, यहाँ आओ। का भा बप्पा? कहाँ कमात रहो सुबह से भैया? कहूँ ना। कहूँ नहीं? 3 दिन से तोसे कही थे कि खिचड़ी ले जाओ, बिटिया के यहाँ पहुँचाए आओ, तोहके बिल्कुल टेंशन नहीं है। खिचड़ी? हाँ। जुगाड़ लाग जाई का? लाओ दे आई बप्पा, इही लागे। मने ससुर, कलिहे त्योहार है तो त्योहारी कहिया ले जाबो? इही लागे, इही लागे। यही लागे? हाँ। तो पैसा धरे हो? हाँ। त्योहारी हुआँ धरा है, साइकिल पे लाद लो, लेके जाओ, पहुँचाए आओ। ठीक, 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 परेशान ना हो, हम ले जाइत। जाओ, जाओ, काम करो आपन। चली खेत बारी देख ली बाबू। काका, बाबू ललवा कहाँ? बाबू ललवा गवा है बाबू अपने बहिनिया के यहाँ त्योहारी दिए। उ त्योहारी उहारी नाहीं देगा, ठीक है ना? वही छेदी की दुकनिया बैठा है, होटलबाजी करत है वो। अरे अच्छा, चाय वाय पियत होई, अब्बे चला जाए। चाय वाय जौन दिहो रहा, खिचड़िया और साइकिलिया कुल बेच बाच देसी, ठीक है ना? बेच बाच देसी। हाँ। ओकरे सारे रुपया के तो कमी रहा ना, तब उ काहे साइकिलिया बेच देहिस हो? एक ठो लौंडिया से फंसा है वो, और लौंडिया 10,000 मांगिस है। लौंडिया से फंसा है? काका, वो फंसा ही ना है, ठीक है? जौन गउँवा में चोरी होत ना रहा दुकनिया पर, कुल उहे करत रहा। और जौन तोरे के ओरहनवा कुल आवत रहा। मतलब वो बतिया सही है हो? सही है। अच्छा बच्चा, जाओ तू आपन काम करो, अब्बे आवे दो तब उनके खबर आवत ना है, आवते वही है, हम जाइत है। ठीक है, जाओ, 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 आपन काम करो, आवे दो तब बताई। मने ससुर हमार नाक काट लीन ये। चलो घरे तब खबर ली इनके हम। बाबू ललवा। हाँ बप्पा। बड़ा जल्दी लौटि आइस रे। हाँ, दे आएन। दे आयो? हाँ। हम तो फोन किहे रहेन बिटिवा किहाँ, कहे भैया अइबे नहीं किहे है। और साइकिलिया उकिलिया का किहो बच्चा? वो बताई बप्पा। हाँ। साइकिलिया और त्योहरिया कौनो चोराए ले गवा। तो तू कहाँ रहे हो भैया? चाय पिए लागेन। हरामी साले, तोहार एक एक सच्चाई हमरे सामने आई गवा है। तू भोला बनत हो, तोसे बड़ा चोर है गउँवा में के पैदा होइ गए हो। तोसे का बार बार कहत रहेन कि हमार नाक ना काट्यो, ससुर नहीं के हरामी साले, तू वही काम किहो। और कौन लौंडिया हुए जैसे फंसाई, कैसे फंसाइस रे? कैसे फंसा? तुझसे क्या बतावा है बप्पा? अरे बाप रे! कैसे फंसाइस रे? अरे दादा! कैसे फंसाइस रे? उठ, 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 बाप दादा ना याद कर, बाप दादा ना याद कर। कनवा फाट गए, कनवा। ये बताओ, साइकिल और त्योहारी कहाँ गवा? कहाँ गवा? बोल, जल्दी बोल, हाथ ना। बप्पा, हम बेच दिहेन। हैं? बेच दिहो है? हाँ। हैं? मुँह देखो, मुँह देखो, मुँह देखो सार के। हरामी साले, भाग सारे हमरे घर से, भाग सारे, भाग, भाग, भाग। अब तो अपन चेहरा ना देखाए हमें, भाग जा, नहीं लठिया लठी तोड़ देब। आज के बाद तोर शकल ना देखी हम अपने घर में। हरामी साले नहीं के, वो देखो दादा, लौंडिया के चक्कर में सार चोरी करी हैं।